पहले जौन है, भगवान से इतनी मन्नत मांगे, "हे भगवान, हमका संतान दे दे, भगवान दुइ ठी हमका संतान दे।" दोनों सारे कुकुर निकर गए सारे। जब देखा सारे कोनो पड़ोसी के मेहरारू के लखत रहा थी, सारे कुकुर के तरह दूसरे के मेहरारू लखिए सारे। ई ना होए कि कमा धमाए के शादी कइ ले सारे जौन है। हमार तो काम करत करत गाँड़ फाटी जाती है। का बड़े भाई, तू यार आपन सदिया न करबे का यार? अरे यार, का शादी करी यार, मलवा फोन मांगे यार। चला बप्पा से पैसा मांग के लाई, बताई यार। अगर आज तुका बाबू पैसा आज हम ना दवा दी ना, जहाँ उरी मार टेढ़ी करे के पड़ा है, उनका चाप के मार डावा जाए। अरे नहीं यार, मलवा मांगे आए यार, हमको देना तो है, फिर यार चलो। पैसा चला, कह दी, अगर आज पैसा ना देगा ना बाबूजी, हाँ। कह दी अंगुरी टेढ़ी करके निकालेगा। निकाल लेगा? हाँ। अरे ना निकाले, आज इनके गांड मार लीन जाएगा। हाँ, चल। बाबूजी। का बा हो? बाबूजी, हमका दोनों भाई के पैसा देब्या कि ना देब्या तू? देखा, हम सोचते रहे सारे नालायक कहूँ कुकुर गा होइहैं, सारे ना आए गए। पैसा सारे उतारू रहा, जिंदगी भर सारे पैसा उतारू रहा। का करबे बे पैसा? पैसा देबा कि ना देबा? हमार बड़कवा भाई मेहरारू पसंद करे है, मोबाइल दी यार। सही बात है, मोबाइल देना है हमको, नहीं दोगे ना तो अंगुली टेढ़ी करना पड़ेगा हम लोग को। बाबूजी। हाँ, बाबूजी। एक बात बताई। हाँ। जाना था? हाँ, बाबूजी। हमार बाप जौन है ना, हाँ। उ कमाए से उ आपन पैसा खाई। हाँ। और हम कमाब तो हमहू तो आपन पैसा खाब, तू सारे तू सब कमा तो जाए। तो बाबूजी, तू अरे तो बाबू बाबूजी, तू पैदा करा तो जूता के खाई, जूता के खाई। पैदा कर दे तो एहसान माना हमार बेटवा के, पैदा कर दे यार। अरे तो पैसवा दे दिया, एहसान हम मान लेबे बाबूजी। अरे तू दिया बाबूजी। निकला यहाँ से साले कामचोर। अब ऐसे बाबूजी ना मानिए। देखा बाबू, कहत कहत बहुत थक गए हम। पैसा देब्या कि ना देब्या? अब तो फिर पैसा 1 रुपया फुटी कौड़ी न दिए सारे। ना देबा तो पकड़ यार, घेघा अगर में मार टाइप पैसा। हाँ, चलो, चलो। पैसा दे, नहीं ना दे। दबा घुटकी मार के। चलो। पैसा दे, पैसा दे। उठा। पैसा दे, पैसा दे, बताओ, छोड़ा, पहले बोल, पैसा दे। अरे, पहले छोड़बे, जान बची तो पैसा दे सारे। पैसा दे। ऐसा नालायक लड़का मिल गए भगवान। और लग गया सलुआ। नालायक नहीं। अरे, बड़ा मन्नत से। अरे बाबूजी, भैया हमरे शादी करत है बाबूजी, तब हमारे उल्लाही वही मा। ये पैसा दे दे बाबूजी, मोबाइल पहले दे दे। चला, बाबूजी। पैसा दे दे, एक काम करा पहले। हाँ बाबूजी। एक काम करा सारे। अरे बाबूजी थक गए। का बे? हाँ। तू सब कहाँ लड़कियाँ पसंद करे यार? बाबूजी, अपने पड़ोसी में है। अबे तू का सबका पड़ोसी है नजर आवत, सारे बतावत रहे, सारे हमार लड़का हमेशा पड़ोसी है। ए, बाबूजी, पैसवा द्या। बाबूजी, दुनिया में छिनारा चला था। भैया छिनारा। हाँ। पैसा लेबे? हाँ। तू चाहिए ना? हाँ। आवा, हियाँ आवा। बाबूजी, भैया छिनारा निकर गवा। ठीक है, घास है, घास। घास है ना? हाँ, बाबूजी। अरे भैया, मार जाए। बचाओ। बचाओ। पैसा देबे? पैसा देबे? अरे यार, भैया, कहाँ अपने लड़कवन के मारे डाला? अरे यार, का भाई यार? अरे, देखा तो अरे यार, सही बेटा, है यार, यार, अरे भैया, मार डाइस। हाँ भैया। ई बाप का सारे जमुना नमवा ना मिट्टी मिलावन लगा। अरे साले भैया, यार, घुमा था, मुँह काम न करे, अरे जा, जा, भाग जा, हमरे नजर से दूर। अरे भैया, सुनो, मार डाइस। सुनो, बहुत मारे। हम बाबूजी से कहे, रुक जा। लाइन देखे हैं, हाँ। हमको पैसा दो। हाँ। कहा था कि पैसा नहीं। अरे तो वही पैसा भैया प्यार से लेके चाहे का बाप के मारे लग जा। हाँ? अरे भैया, बाबू से यही कहे, भैया हमरे लड़की देख के आके शादी करा दी, का फोन दवा दी के मेहरुआ का। अरे चुप रहा, इनका साले अरे वो बात सही है दादाजी, पैसवा इनका लग जा, लड़का बच्चा चला। कह देता। चला, चला, चला। हाँ, चला, चला, निकलवा दे। Subscribe to my channel.